बहुत बढ़िया किहो भगवान, बहुत बढ़िया। जौन ई आइडिया हमरे दिमाग में घुसाई दियो। ऐसन चाल चलन ना कि दखिनहिया आन्हरी होइ गए, आन्हरी, दूनो आँखी के आन्हरी। ऐसन होइ गए अब ना कि हम दखिनहिया के सामने में रोमांस कर सकित है इनके साथे, दखिनहिया के देखावे न करी। ऐसे आपन आशीर्वाद हमरे पर बनाए रहो, वह भस्मासुर वाला आशीर्वादवा दियो हमका। हाँ, एका खातिर ना हम तुका घूस दे सकित है, घूस, प्रसादी घूस। आराम से चलो बहिनी, आराम से, न लाग जाई ठोकर तोरे। हाँ जीजी, धीरे धीरे तो चलित है जीजी। देखो हमरे गवा और खटिया तो नाई बिछावा बाटे। नाही नाही बहिनी, कुछ नाही खटिया अटिया बाटे। आओ आराम आराम से चलो, हम बाटेन सथवा तोहरे ना, तो तोहरे ठोकर लागे देब थोड़ी ना। हे भगवान, अब हाली हाली हमरे दिमकिया में दूसर खुराफात भर दियो, हम और चाल चली बढ़िया। ए हमार जीजी, हमारे बिटिया के लिहा नाई बाटे जीजी, रोवत ही बेचारी। नाई बहिनी, छोटकी एकदम जौन ही ओलरी बाटे, ओकरे बगलिया से बड़ी ही तौन बैठी, तीन मिलक तो पता नाई है। अब हाँ, जे रहिन तहरे सवती ना, वो जल चढ़ावत ही, भगवान का जल चढ़ावत ही, पता नाई भगवान से भला मांगत ही तहरे लिए कि बुरा मांगत ही। आई गई, आई गई मोटका सूरा का टेकावत टेकावत। हे भगवान, हे भगवान, हमरे बड़की दीदी पइहाँ कृपा दृष्टि बनाए रहा, हमरे दीदी का आँखिया आँखिया ठिका जाए, सब पस परिवार ठीक ठाक रहे। हे भगवान, कौनो दिक्कत ना आवे, कुल दुख दर्द हर लियो हमरे दीदी के ऊपर के। आ पाँचों बिटियन का दुख दर्द, हाँ, हमरे वनहू का दुख दर्द सब का हर लियो। भगवान कृपा करो भगवान। हे दीदी, छोड़ो, ई छड़िया छोड़ो, हम हई ना तहार छड़ी बने खाती, छोड़ दियो, बहाई दियो छड़िया, बहाई दियो। नाही, नाही, ये छड़ी नाई बहा सकते ना। कहूँ अचानक में ठोकर लाग गिर गई, तो इनके आँखी में ज्यादा नुकसान हो जाई। डॉक्टर का कहिन पता है? कहिन कि इनके आँखी में तनका भर धूल, गर्दा, धुआं और घाम कुछ भी ना लागे। इनका बोलहु ज्यादा ना दिहो, और चले फिरे तो बिल्कुल ना दिहो। हाँ, तनका भर झड़प लागी तो आँखी बहुत नुकसान हो जाई। क्या जाने का रहता ना नुकसान हो गया इनके आँखिया में, पूरा लाल लाल भूत भा बाटे। वो रोशनिया बा तनिका भा बची है, तनिका भा। कुल रोशनियो जाए चुकी है बेचारी का आँखी का। डॉक्टर दवाई दीन बाटे, कहते ये डारा करो, डारा करो, रोशनी बढ़ सकत है तब। बहुत बढ़िया दवाई नाई, हम तोरे अखिया में ये ना मिर्ची पीस के नाई, मिर्ची पीस के, घबराओ ना। अहि रे मोरी मैया, एतना दंड दइ दीन भगवान हमरे दीदी का, एतना भोली भाली दीदी हमार, उ तो जान लियो। ए जीजी, हम ये कहते जान लियो, इनके करमवा नीक रहा, जौन हम घरा से भगावत रही ना, हम भाग के गए नाई, गोड़ पाँव धरन, मनान दनान रहि गए नहीं घर में, तो जान लियो दीदी के सेवा संगी रहा कह लिया भाई। हाँ। ठीक है, ठीक है, सेवा संगी रहा कर लेबू तो कर लेबू, ना रहते तो का करित? हम रहन नहीं, हम रहन, ललकी बाटे, इनके सेवा संगी रहा करे वाला केउ नाई है? इनके सासू अम्मा बाटी, अभी जवान बाटी, इनके दांत भाड़े नाई गिरा है एक्को। हाँ, वो खाली बड़ा पाक बा, वैसे बुढ़ाइन गा है। हाँ, अभी उन्हों जवान ही, इन्हें भरे कोई बाटी। जवान ही, जवान ही, इनका भरे की, उनका जवनिया हम लियब झार। बस आज अब्बे खाना परोस के लाइत है, देखो कैसन दांत तूरित है उनके हम। बूढ़ा, बूढ़ा, बूढ़ा। हे दीदी, तो बात सही बाटे, बाकी हमरे दीदी इतना दुखी है ना, हमें बहुत दुख हुआ था इनका देखी के। हम इतना दुखी है ना खाती, देखा हम भूखे हैं सुबह में से, एक बूंद पनियो नाई पियन, भगवान का पूजा पाठ प्रार्थना किहन, हम कहन कि हे भगवान हमरे दीदी का हाल से ठीक कर दिया, इनके आँखी की रोशनी जल्दी से वापस आई जाए। उ तो नहीं भगवान है जनिहे कि तू का चाहत हो, भला चाहत हो कि बुरा चाहत हो, हटाओ रहिया रोए की कना खड़ी हुआ। अब का बेचारी का आराम का जरूरत है, लेके जाइत है करे घर में का कह दीत है, हटाओ। जब भला चाहत होती ना, तभी नौखरे से बिटिया वही करे परी बाटे, जैसे छोड़ के गन ना वैसे परी ही, ओका ना खवाए ना पियाए गए और ना उठाए गए, वही भी निखरहरवे बाधी पर परी ही। अरे जीजी, पूजा पाठ में बाझी रहन, भगवान का ध्यान कर रहन, हमरे दीदी का क्या हाल ठीक आई जाए। ए मम्मी, ए बड़की अम्मा, भूख लाग है, खाना दे दिया। अबही तो खाना नाई खायो बच्ची, आय? मम्मी चली गईन, बड़की अम्मा चली गईन, तो हमरे का खाना के दियाई? भूख लाग है। इहे तू देखभाल करत हू, घर द्वार संभाल। का भलाई चाहत हूँ, बिना उखवा से 2 बजे वाला बाटे, अभी बिटिया कुछ भी नाहीं खाई, छोटकी वैसे परी ही, हैं? भला चाहत हूँ, उ तो रामा जाने केतना तू भला चाहत हूँ। हट जाओ आँखी के सामने से हमरे, हम ले जाई एका कहूँ बैठाई, आराम करे बेचारी। ओकरे बाद लाई तब बिटियन का खाए पिए का दी। ए जीजी, कुछ ना डांटे न बेचारों का, का करें, हमार भले चाहत होई बेचारी। सुबह से घर दुआर देखत संभारत ही, अब नहीं भरोसे तो छोड़ गया ना जीजी, कुछ भी ना कहा। ठीक है, केहू कुछ भी नाहीं कहे। चलो, चलो दखिनहा अपने खटिया पे चलो, आराम से चलो, धीरे धीरे। अरे बहिनी, हम तो ई भलाई वाली बतिया देखावटी कहि दीत है। और दुखी सामने देखावटी हो जाइत है। हमरे मनवा ऐसा लड्डू फूटत है, इतना मजा आवत है ना। अरे दखिनहिया सुर होइ गए, ओए, ओए। अरे मोरी मैया, ये कांडवा तो हम भुलाइन गएन करे का, जौन सबसे खास है। ओह, भागे दियो, हमें भागे दियो। या बहिनी, तिनची देखा के कहूँ मोटकी आए ना धमका झट से, चली हम एक कांडे और कैली। मोटकना जौन सुरा का टेकावत ही ना, आवे, आवे दोनों जनी का काम बन जाए। हाँ तो बहिनी, देखा के हम चुप्पे से कांड करे दे, देखा के मोटकी आए न जाए। अरे बहिनी, तिनची आइडिया देते, ढरकौनवा यहीं छोड़ी? नहीं, नहीं, यहाँ छोड़े नहीं ठीक है। अब बताओ बहिनी, यह छोड़ी? नहीं, नहीं, यहू छोड़े नहीं ठीक है। दुगला ऊपर आउ चढ़ी, जने ऊपर से जब आई ढमलियात ना, मटकी असुरिया। जतरे ऊपर से गिरी, वतरे मजा आई। हाँ, यह ठीक है। आओ मटकना, तोहार दवाई हम किहे दीत बाटे। ढक, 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 तेलवा गिरत बाटे। ढक, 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 बहुत बढ़िया। होई गा बहिनी, अब हम काम बनाए दिहन दुनो जनी के। अब तिनची यहू चढ़ाई दी, बाल ढुरकत ढुरकत वैसे चला जाई। बहुत बढ़िया किहू बहिनी, जौन देखा किहू मटकी नाई आए बहिनी, अब हम जाई भाग के लुकाई जाई। ए जीजी, बतावा करो, तिनची बतावा करो, गोठवा करो, करत ना बाटे कुछ। अरे हम बताइत है बहिनी, चल तोका पकड़े है, कहाँ तो डरात है। बस थोड़ा काऊ चला, तो ये सीढ़ी आइ गए। आराम आराम से ऐसे टुए टुए के गोड़े से ना सीढ़ी घुल्ला आगे बढ़ाए गोड़। आइए पधारिए सुरा मोटा मल्ल जी, आइए पधारिए। चलो बहिनी चल, गोड़वा बढ़ाओ, आइ गे सीढ़िया, आइ गे तोरे गवा, गोड़वा बढ़ाओ, उठा के गोड़वा धार। हाँ, हाँ, बहुत सही, बहुत सही गोड़ धरत हो। आगे और बढ़ाओ, आगे और बढ़ाओ, हमहू चढ़ी सीढ़िया पकड़ी। ए जीजी, तू हमें सीढ़ी चढ़ावती ना, हमरे लागत बा डर। अब का जाने कैसे कहीं कैसे महकत बाटे सीढ़िया। अरे नहीं, नहीं, दवाइया करा के आई हुआ ना अस्पताल में से महकत रहा, वही दवाइया वैया का असर हुआ, और का महकी बहिनी। चल, चल, हम तोका टेकाई थे मजे मजे, चल। अरे माई, माई, जीजी, हम फिसली तो बाटे, संभारो जीजी, हमें संभारो। अरे बहिनी, नाई गिरबे हमन। अरे मोरी मैया, हमरो गोड़ा फिसलत बाटे। अरे रे मोरी मैया, रे मोरी माता री, अरे दादा, टूटिया करिहैया, टूटिया गोड़वा, टूटिया रे दादा, ई अब का करी? अरे राम, का जानी कैसे बिछलाई गन। अरे जीजी, हमरे अखिया बहुत पिराए लाग दादा, ई मुड़वा फूटी गए, हमरे कमरिया टूटी गए रे दादा, बड़ा तगड़ा चोट लागी गए। अरे वाह अम्मा, हो। अरे बहिनी, करवटवा ना ले जाए, बहुत तेज पिरात बाटे, बहुत दर्द है देहिया भरे मा। खून उठा देहिया, पता नाहीं कैसे सीढ़िया पर से बिछलाई गयन। कुछ चिकना चिकना रहा परा सीढ़िया पर, पता नाहीं के केरा खाए बाहर छिलका की का रहा। अरे दीदी, सुबह से यहाँ तक केहू अइबो नाहीं कीन, के केरा खाए के भाई, पुरने घर पर सब बाटे, लड़के बच्चे, हमहू वही हन, हमहू त नाहीं हन। अबे के मौका बजिया सुनन है, तब दौरी दौरी आए न बाटे, के काऊ बहाइस हुई, चिरई कौआ चाहे हगे रहा हुए, बाकी उ बिछलाई काऊ। दीदी, अरे हमार दीदी, तू बहुत चटाई गयो। अरे हमारी मैया, हम के दिया के लेता बात नहीं, का हमरे बड़ा घायल में बाटी, बहुत चोट लाग। अरे हमारी मैया, ये हमार मोटकी जिज्जी, हम तो तोहा उठाए ना पाए दादा, 1 कुंटल के तू बाटू, हम कहाँ 40-50 किलो के नाई बाटन, हम तो तुहन बिल्कुल भी ना उठा पाए। अरे दादा, ई कौना मेर के उठा के बैठावत, हमसे ना उठ जात। हे अम्मा, तू हथवा लगाओ, तू पकड़ाओ, पकड़ाओ, पकड़ा बड़की जिज्जी का उठा के बैठाई दादा। अरे हमार मैया, हम कैसे, कैसे उठाई हम मोटकी कहिया? जा निहुरा बना, एका उठावे खातिर हमार हड्डिया करकरा के टूट जाई। बाकी एका उठाए ना पाइब। अब परी रहे दिया, अब अपन वरिया आई तब उहे उठाई अन है। बड़ा सब अकिल बुद्धि लगाई ना, हमार सुख चैन छीन लिहिन। अब हम ऐसन छीनब, ऐसन छीनब सुख चैन तोहरे लोग से, तोहरे लोग का भनक भी न लागी कि हमरे साथे का हुअत बाटे आ कैसे हुअत है। अब दुई जनी का त काम किहन तमाम। अब तीसरा नंबर फोकस हमार रही बुढ़िया पा। बुढ़िया के दांत देखा हम कवने मेर के झारित है। एन्ने खवाए बड़ा बड़ा पत्थर। बहिनी, एक टारगेट हमार बुढ़िया है। ओकरे बाद जो दखिनहा बाटी ना, हमरे भतारे पर कब्जा किया बाटी, ओकरे बाद भतारे के करे हम कब्जा करब। ओकरे बाद जवान जवान बिटिया बाटी। अरे बहिनी, हम नंबर गिनाए दीत है, तमाशा देखा करो खाली। हाँ, उन्हन का कैसन हम फिरिंगी ऐसा नचाइत है, देखा किहियो।